दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा। आजकल भइया एक सिस्टम होइ गया बा जाने, अगर घरे में एक जने पुलिस बन गएन, तो पूरा खानदान भइया पुलिस लिखवाए के घूमत है। अगर एक जने भइया खुदा न खास्ता बेचारू जज बन गएन, तो पूरा खानदान भइया जज लिखवाए के गाड़ी पे घूमत है। अपने खुद के भरोसा नाहीं ने, लेकिन दूसरे के भरोसे भाई साहब चार गोड़े कूदत हैं। जाने, ईएमआई मोबाइल ले लेही, ईएमआई पे गाड़ी ले लेही, भले से भइया भरत भरत जिंदगी झंड होइ जाए, जाने, भले से भाई साहब सरकारी कोटा के 5 किलो राशन से उनकर घर चलत होए, लेकिन दबदबा नाहीं जाए, जाने। अरे लड़कन तो छोड़ा भाई साहब, लड़किए ओनन भाई साहब 200 के सूट पहिन के, 100 रुपया के मोजड़ी पहिन के, हाँ, जहाँ रहब उहाँ हिले, जहाँ जाब उहाँ हिले, आड़ा बाड़ा भइया लड़कियो कम नाहीं हैं जाने। अगर कहि दो ना वहाँ खाना बनाओ, चूल्हा चौका करे के ना, तो भाई साहब नानी याद आई जात है। लेकिन दबदबा वाला स्टेटस लगावे बिना भाई साहब एकदम जम के लगइहीं। बाप महतारी उम्मीद लगाए हन कि हमार बेटवा कुछ अच्छा करे, समाज में नाम रोशन करे, पढ़ लिख के डॉक्टर इंजीनियर बने, हैं? लेकिन भइया ना, बेटवा त इहाँ भइया दबदबा चापे बा है। संझा सबेरे उठत बैठत हमेशा दबदबे में जियता, जाने। एकदम भाई साहब बर्बाद होइ गया ना आजकल की युवा पीढ़ी, जाने का कहे। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, शेयर, कमेंट करत जा। बहुत बहुत धन्यवाद, लव you.